जिनगी रे अगा होई गए राम, जिनगी रे अगा होई गए राम। जब से आई घर ससुइया, जिनगी रे अगा होई गए राम। देखत है रे दखिनाही, अब बड़की जिज्जी के ई दुख हमसे देखि नाई जात बा। इहे मन कहत बा कि चल रे दखिनाही, हमहू तू तंची बड़की जिज्जी के मदद कर दिया जाए तो। हाँ बहिनी, चला तो, चला तंची मदद कर दिया जाए, हमहू के बहुत तकलीफ होत बा। अरे चाची अम्मा, ई काव बोलती अहा तोहरे सबही? कहूँ जो आजी के पता लाग जाए ना, तो अपने सबके खटिया खड़ी और बिस्तरा गोल कर देइहैं। अरे आँख बिदना भतार काटो, जब बूढ़ा जान पइहैं तबै तो। या ललका जीजी, चला हाली हाली अपने सब रोटी ओटी बेल सेक के धई देवा जाए। जैसे जाना जाए कि बूढ़ा आवत ही बाटी, तैसे तुरंते भाग के लुकाई लीन जाए। हाँ रे दखिनाही, त सही आइडिया बताए। चल, चल बनावा जाए रोटिया। ये बड़की जीजी, हटा, तू जाके बैठा बहरिया, लावा, लावा हम रोटिया ओटिया पोई लेई। तै हियाँ काव करे आहे ललकी? अब्बे बुढ़िया देखे तो हमहू के 10 गारी दे। ये भतार काटे हमार और गति करावे आहे। ये बड़की जीजी, तू टेंशन न ला, बूढ़ा जाने न पइहैं। ये बड़की जीजी, सही कहत है ललका जीजी। लावा, लावा, हमरे लोग जल्दी जल्दी रोटी ओटी बनाए धई देई कुल। यहाँ बूढ़ा जैसे अइहैं, तैसे हमरे सबही लुकाई जावे, तू डरा ना। अरे मम्मी जी, हमरे लोग का बताई, हमरे लोगन ना चाहत कि तू अब खाना वाना बनावा। मुला काव करबे करी, जनती नहीं है आजी के, उनके आगे हमरे लोगन के चलबे नाई करते। चला कउनो बात नाई ना, हमरे सबही मिलके चोरी चुप्पा तोरे सथवा कुल खनवा बनवाई डारब। ए चाची, लावा चौकवा बेलनवा, ला हम बेली रोटिया और सेका तू। आहि रे मोरी मैया, देखत अहा बहिनी, हमार देवरनिये और पतोहिये हमका बहिनी केतना मोहात ही, आ हम तो जनतिन नाय रहेन। सही कहा बा बहिनी, जवन कुछ होत है तवन नीके की ताई होत है। ना बहिनी हमार बूढ़ा आए होती और ना हमार गति करती, ना हम देवरानी और पतोही कदर जानित। इहे जानी ला बहिनी कि बुढ़िया हमरी ताई बहिनी सबक लइके आए बा। दिहे गोल टोपी गजब करम बलमा, दिहे गोल टोपी गजब करम बलमा। रोटिया बेलन गई बलमा। फूट गई रोटी घुसुरी गई बलमा, फूट गई रोटी घुसुरी गई बलमा। अरे वाह रे ललकी दखिनाही वाह। ई कहाँ गौनई होत बा रे दादा? हैं? ई अवजिया तो जैसे लागत बा हमका रसोइया में से आवत बा, लेकिन रसोइया में तो मोटकी खाना पीना बनवती बाटे। ई कऊ मनई जोन बाटे, जैसे लागत बाटे गावत बाटे, और मोटकी तो अकेले बा। इतना मनई के आवाज बहिनी कैसे लागत बा? हाँ, हमका लागत बा दाल में कुछ काला जरूर बा। जाई देखी तो बहिनी यही लागे हम। ए मोटकी पतोहिया, मोटकी घौलरवा। अरे मोरी मैया रे, अब का होए ललकी दखिनाही? अरे बुढ़िया आवती बा, आवती बा बहिनी। अरे बापा रे बापा, अब का होए बड़की जिज्जी? हाँ बड़की जिज्जी, अब का होए जिज्जी? अरे चुप रहती हो, तोहरे दुनो जनी घुघटा हो, जुल्फा हो, तंची सोचे न दियो कि कौनो दिमाग लगाई। अरे बड़की जिज्जी, तू सोचा सोचा, जितना सोच पावा, हम तो जात हई फट सना लुकाई जाब। आह रे मोरी माई रे, ललका जिज्जी तो भाग गई। आ जाई बहिनी, हमहू लुकाई जाई जल्दी से। भाग ले बहिनी। आ बहिनी, हमरे सबही लुकाई जात गए। हाँ, नाही तो ये बूढ़न टूढ़न का कौनो भरोसा ना रहत बहिनी, नाही तो पता लाग सबका गुस्सा हमरे ऊपर बुताई जाए। का रे मोटकी, आय कद्दुआ क माई, कई आखर हम बलाइन, बोले काहे ना? आय अम्मा, हम बोलत तो रहेन। कौनी मेर बोलत रहेउ? आय कि हमका नाई सुनाई पड़ा बहिनी? आय बहिनी, कई आखर हम जोरे जोरे तुहका गोहरावत रहेन और तहर बोली तो हमका एक्को बार नाई सुनाई पड़ा। अरे तो बूढ़ा का लाउड स्पीकर लेहे है कि गौवा भरे में सुनाए? अब बोलत तो रहेन है। अच्छा ठीक बा, ठीक बा, बोले होबू, हम ही ना सुन पाए होबे। बूढ़ा टूढ़ा कानी कहाँ के। हाँ, नाही तो का जनी कहिया जइहें हमें फैलहार कइके। अच्छा ई बताओ, कद्दुआ क माई, खबवा बन गवा कि नाय? बनाई तो लेहे है अम्मा, कुल बन के बाटे। खाली उहे रोटिया बाकी रहा, उहो बनाई लिहन। का रे कद्दुआ क माई, अरे निमनवा बनाए है कि नाय, जौन मटरिया खरीद के लइके आए रहन? अरे अम्मा, बनाओ काहे ना निमनवा, उ का बनाए के धरे है? अच्छा हाँ, बनाए तो बाटे। अउ आलू, गोभी अउ मटर का सब्जिया बनैले है अम्मा, भतवा के सथवा खाए के ताई। अउ देखा, भतवा बनैले है, सब्जिया अउ निमनवा, रोटिया और मुरैया उरैया रखी बा, काट कूट के यो धई देई थे। अच्छा ठीक बा, बनाई ले हऊ तो परसा, हम जाई थे हाथ गोड़ धोए के आई थे। हाँ जा बूढ़ा, हाथ गोड़ धोए के आवा, हम तब तक परसत हई। अरे बड़की जिज्जी, अच्छा भा कि बूढ़ा जाने ना पाए कि हमरे सौन यही है। अच्छा जा, अब तोहरे दुनो जनी हाथ गोड़ धोए के आवत जा। पहिले बूढ़ा खाई ले, तब अपने तीनों जनी बैठ के खावा जाए। ठीक बा बड़की जिज्जी, जात हई फिर हाथ गोड़ धोए आऊ। चल रे दखिनाही, चल, चल अपने सब हथवा गोड़वा धोए आई। हाँ चला जिज्जी। आही रे मोरी मैया, ए हुआ देखा बड़की जिज्जी। का रे दखिनाही? अरे हुआ देखा हुआ बड़की जिज्जी, कुकुरा निमोनवा जुठारी दिहिस। आही रे मोरी मैया, दहिजरा का पूरा पुतवा कुल सत्यानाश कइ दिहिस। अरे दखिनाही, भगौती काहे ना? जब वही है तो भगा, भगा जल्दी। अरे दूर, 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 जय हैया काटे, दूर। अरे दूर, दूर, हैया काटे, दूर, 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 दूर। अरे घुंघुटा हो, भतार काटो, उ दूर और पुर के ना भागे, वहीं धरा बगलिए सोटा तोहरे, लगा दो सोटा दहिजर के पूते के, मारिस एक कराही निमोना नाश कइ दिहिस। भाग, भाग दहिजर का पूत। अब एक पू पू करत है दहिजर के पूत, भगवा कि ना भगवा? हे भगवान, उतना रचि रचि, इतना चोख चटकार के अपने हाथे सिली पे पीस के निमोना बनाए रहन है, कुल सत्यानाश कइ दिस हैया कटवा। अरे खनवा परसे रे, मोटकी पतोहिया। आह रे मोरी मैया, बूढ़ो फाटी परी। हाँ, हाँ, अम्मा, परसे है, आवा। त लाउ देखबा, खाई। का करी बहिनी, अब निमोनवा त बहिनी कुकुरा जुठार दिहे बा। अलावा मन कहत बा सब्जिए भतवा दे दिए। अरे का तोनने ऐसे ताकत है रे मुँह बाए, तोनने आए बैठ जे, खाए ले ही लागत रे सब, छुट्टी मिल जाए। अरे अम्मा, तू खा, अब हमरे लोग खाए ले बादी में। का बादी में खाबू? आ जब जुड़ाइन पलाई जाए तो नीक लागे खबवा। सुन रे मोटकी पतोहिया, परस ले खनवा, अपनो परस और एन्ने दुनो मिलक परस ले, हमरो परस दे। आओ रे, सब मिलक बैठ के खावा जाए। आहि रे मोरी मैया, बुढ़िया त हमका बहुत मोहाती बा। चल रे, ललकी दखिनाही बैठ तर में तो, तोहने दुनो, हमहू आवत है बा परस के। अरे दीदी तू चला, तू चला बैठा, अब हमहू परस के आवत है। काहे कहिया चली आए रे मोटकी, खबवा के परसे? ललकी परसत बा अम्मा, ललकी। भतार काटो नहीं के, तूसे 100 दाईं कहि देहन कि उन्हन के परसा खाना हमरे मने नाई भावत। जा, जा हमें तई परस दे तो वही लागे आवा, जा भागा तुरंते। जा बुढ़ंचा, तू तो और हमरे जीव के सांसत कई डारे हो। जो रे तोहने, बैठ दन्ना से। अब हम आवत है परसी के। ए बुढ़िया के मारा हमें सकून नाई मिलत कहूँ। ला बूढ़ा खा। का रे मोटकी, ई काव देहे है हमका? अरे अम्मा, सब्जी भात तो देहे है। भतार काटो, अपनी पेंशनी में के पैसा निकाल के हम 10 किलो छीमी लेके आए हैं मटरी के। आ तू हमका सब्जी भात देहे हऊ खाए का? निमोनवा अपनी ताई धइले हऊ कुली। आहि रे मोरी मैया, अब हम कैसे बताई बुढ़िया का कि निमोनवा कुकुर जुठार देहे बा कुल। अब बताई देब तब्बो 50 गारी दे बुढ़िया। बतावा बहिनी, ऐसा तो हमरे पतोह हई, हमहिन खरीद के लेके आए और हमहिन का नाई देत बा खाए का। लाई जा, लाई जा, इहो ठूस ला, पेली ला तू, भरी ला अपने। हाँ, सब्जियो भतवा, हमें कुछ नाई चाही खाए का। आहि रे मोरी मैया, अब का करी? अरे अम्मा, वो निमोनवा तुम्हें खाए लायक नाई ना, तब्बे नाई देहन है। का कहत हो मोटका भतार काटो, आय? इतना नीक मने कि हम हरियर हरियर कचनार, हरियर छीमी देख के मटर लेके आए हैं देसी वाली, और तू कहत हो हमें खाए लायक नाई ना? तुहे खाए लायक बा भतार काटो, तू खाबू? हाय रे मोरी मैया, अरे कढ़ीवा निमोनवा तो कुकुरा जुठार दिहे बा, कैसे देवे करें बूढ़ा का जिज्जी? आवा मोटका ना, ई थरिया अपन लइके जा, आ हमें निमोना और भात परस के द्या। मुला अम्मा। मुला फूला कुछ नाई, जानू कि नाई, हम निमोना खाबे और एक हम ना खाबे कुल। चल, चल हमका निमोना भात परस के दे गरमा गरम। अब का करी बहिनी, चल थई वो दई देब कुकुरा का जुठवा। आ जब बहिनी कहा सुना मनती नाही तो का करी हम, खाए वही कुकुरा के जूठ। खा बूढ़ा, परस देन तुका निमोना भात। हाँ, देखा केतना नीक लागत बाटे। अरे जैसे लागत बा कि मेवा होई बा मेवा, आ लागत बा कि बहुत चटक चटकोर बना बा। अरे वाह रे हमारे मोटकी पतोहिया, बड़ा नीक निमोना बनाए है तब तो। अइसा निमोना तो हम अपनी जिंदगी भर मा नाई खाए रहन, बड़ा लाजवाब बना बा। हो, एन्हन का त सब्जी भात दरे दे है रे। का रे मोटकी पतोहिया, एन्हन का काहे ना दे निमोना भातवा? अरे अम्मा, उ का है ना कि हमरा सबके शायद पेट नाय सही बा, तबे हम कहे निमनवा खाइब और नुकसान कइ दे, तबे नाय खाएन है। अच्छा, अच्छा, ठीक बा, कौनो बात नाय ना भैया, हम तो खाई लेत हई। भम, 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 भम। भौ, भौ। अरे, ई हम कुकुरवन की नाईं काहे बोले लागेन ददाई? भौ, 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 भौ। भौ, कहो मोटका, भौ, दुलहिन, भौ। ई हम काहे कुकुरवन की नाईं भौ बोले लागेन दादा, भौ? सही सही बताई अम्मा, सही सही बताई। हाँ, बतावा दुलहिन, भौ। अरे अम्मा, उ करहिया भरे क निमनवा कुकुर जुठाए रहा, कुकुर। यही के मारा तो बड़की जिज्जी तुहें दियत ही नाहीं रही। मुला तू जिद ठानी ले रहू, खाबू तो उहे खाबू, ना तो खाबे न करबू तो का करें? हाँ बूढ़ा, हम देत ना रहनी यही के मारा। मुला तू जिद कइके लइके खायू, अब चला भुगता।